भाभी गई भभियाने। तुम ते को पूछा? तो हमहिन कहा तुमते बताएन, जब हमारे मनमा आवत तौन बोल दी ना। अरे बेटा, आज चुप्पे रहो, रक्षाबंधन हुआ है, आज तो कम ते कम प्यार तेने रख लियो। मैं यार, तुम चुप्पे रहो। हम तो चुप्पे हैं नहीं। 9 महीना कोखे में तुमका चुप्पे रहा खातिन तो पाला। हाय दैया, देव हम का का खाती, कतनी बड़ी मुसीबतन से का पालन पोषण चुप्पन रहा खातिन तो। हाय दैया। अम्मा, अब रोओ ना। हाँ, अब रोइबो ना करी। यार, इनका कोई चुप्पे कराओ ना, फिर इनका यार, दो रक्षाबंधन। पापा, कंचा खेले जाई? जाओ, जाओ। लड़ लियो। नहीं, नहीं यार, तुम लड़ लियो। लड़ लियो, एक दूसरे काट डारो, मार डारो, ताकि कल अखबार में खबर आवे कि भाई बहिन रक्षाबंधन वाले दिन एक दूसरे काट के मरी गे। अम्मा, यहाँ पहले हमका बेइज्जती लागी से है। अरे, हम कहाँ हैं? अबे, लागे नहीं रहे, लागे नहीं रहे, दांत को दिखावा रहा है। अरे, तुम्हारा मुंह पकड़ के नोच ले अब। हरे राम, हरे राम, द्याव कतनी जोर जोर लड़त है, मोहल्ला वाले सुनिए। जा देख जा को आए। जाती है। लो भैया, चाउर और ले आओ। तुम्हार लड़का फले फूले, ईश्वर की कृपा बनी रहे। ले आओ भैया, चाउर ले आओ। ऐसा है, घर पर कोई है नहीं। हुआ तो बहुत जोर से मचा है। तो तुमसे का मतलब यार, निकलो यहाँ से, थोड़ी देर बाद आओ। मिठाई तो बड़ी वीआईपी लागी रही। मिठाई तो वीआईपी है, मगर वीआईपी मिठाई खाए खातिर वीआईपी मुंह हुआ चाहिए। लागत भाई साहब झेल गए हैं। झेल नहीं गए हैं भैया, वो सोच रहे हैं कि भैंस के आगे को बीन बजावे। अब भाई साहब सब घर में ठीक हैं? हाँ, ठीक हैं। अम्मा पापा? हाँ, उनहू ठीक हैं। ठीक का है, हम बस बता रहे हैं। काहे? काहे का या मेहरिया जौने घर में रही ना, वी घर में कोई सुख शांति से रही नहीं सकत। कहाँ हम स्टाम्प पेपर लिख के दे देई। देख लियो अम्मा, अबे नहीं बोल रहे हैं। कहन दियो इनका, कहन दियो। तुम ऐसी बोलबे ना करो। बोलब ना का? जब तक ये आदमी हमका कही, तब तक हम ई का करिए जरूर। अब मरा वैसे हम ते का अम्मा अम्मा कर तू। बोले कि ना बोले? बोले न का कर ले बता? तुम का किए तो? लाओ भैया, दे दियो। सब कहूँ से मांग्यान भैया, तुम्हारे घर बचा है। और तुमहिन कहे रहो थोड़ी देर में आयो। तुम्हार लड़िका फले फूले, घर मा खुशी शांति बनी रहे। एक मिनट, खुशी और शांति बगल वाले घर मा रहती। अरे भैया, रक्षाबंधन होए, वो कुछ दे दियो। अब हम रक्षाबंधन नहीं मनावा। देख रहे हो, राखी दिखाई दे रही हाथ में। जब मनाइब तब आयो, देख रहो हियाँ से। जा भैया, इनकी औकात नहीं है भिक्षा दिए। जौन काम तुम करत, वही नहु करत। बस यार छुट्टी ले हैं। को आए? को आए? द्याव घूर हस कैसे बैठ गवा, बोलत नहीं? अरे भिखारी और को आए? देखे अम्मा कत्ती तेज बोला। देखे, देखे, ई लक्षण है इनके अंदर। तुम हमका कहतो हो बस। का करी बिटिया, यही खातिन तुइका 9 महीना कोखि म पालन। द्याव हम ते कतने जोर बोला री दैया। खुद भूखी रह के हम इका खाना खवाएन। खुद वही मा पहुड़ी के इका हम साफ सुथरी कतरे पहुड़ाएन। यही दिन खातिर देख लियो कैसे बोला हम तेरी। तुम फिर भी बिना बजावे लागी हो। लियो अम्मा पानी। फ्रिज का लाओ बिटिया, यो बड़ी देर तने रखा गरमाए गवा। अरे फ्रिज का पिया तो दांत जी गिरी। उर्मिला, इत्ते कह दूं, हम ते न बोले अब। अच्छा, गुस्साओ ना, अब ना बोलब। अरे भाई, राखी वाखी बंधियो कि हिने लड़ा मारा करिए लोग? अरे नहीं, पहले लड़ी लिए, राखी बाद में बंधी। ला, हाथ ला। लियो, खाओ। अरे दैया, दांत आहे कि दतारी, अंगुरी ही भरी खाइसी। तुमहन तो कहे खाओ, तो खा लिहन। हाँ, तुम मिठाई खाओ, हमका खइहो का? तुमका को खाई का, मारे खाई का? अरे मोरी बच्ची, लउआ द्याव, हमार लड़िका बुढ़ापा में कैसे लड़ती हैं। इनका हैजा खा लिए, मरी जाए बुढ़ापा में, हमार जान खाए हैं। अरे दैया, मरी जाई। लेव, फिर शुरू होइ गई। चुपा रहो अम्मा। ये ऐसे न चुप्पे रही हैं, इनका मिठाई खवाओ। अरे नहीं। पेड़ा उठाओ बिटिया। अरे। पेड़ा, पेड़ा खइहैं। हमका सा नहीं नीक लागत एड़ा पेड़ा का भैया। हमका तो नीक लागत। पैसा ला हमार। कौन पैसा? पैसा है खातिर राखी बांधा, तू कहाँ है? तो का ई मिठाई ऐसे ले आ गई रहे का? को कहा रे मिठाई लावक? को कहा रहा है? हम तो कहते रहन कि पौवा भर लड्डू ले लियो, लेकिन तुमहिन मरी जाती रहो कि मिक्सचर करवा लियो, मिक्सचर करवा लियो। लेव, ले लियो। का है? पैसा ना बोल। ऐसा है, पैसा वैसा नहीं है, राखी बंधन का मिठाई ले जाओ घरे, ठीक होइगा रक्षाबंधन। निकलो, यस, निकल लो जल्दी। लाओ भैया, मनाए गो रक्षाबंधन भैया। लाओ भैया, बाबा के सीधा पानी दे दो भैया। लाओ भैया, तुम्हरे घर मा लरिका फले फूले, मालिक की कृपा बनी रहे, और लरिका तुम्हार हरदम आबाद रहे। तुम्हारी लरिका बच्चा का बढ़िया। अरे भैया, अरे भैया, अरे भैया, अरे भैया, ले, अरे ना ले भैया, ना ले, अरे ना ले भैया, ना ले, ना ले भाई, ना ले भैया, हम ना ले भाई, जा रहे भैया। राम राम दोस्तों। तो भैया, कैसी लगी आपको हमारी ये रक्षाबंधन वाली वीडियो? अगर वीडियो अच्छी लगी तो वीडियो को लाइक और सब्सक्राइब और कमेंट अपने दोस्तों में शेयर करना ना भूलें भाई। हाँ, बिल्कुल, वीडियो को सभी जगह शेयर करें। और आप सभी को हम बताना चाहते हैं, हमारा व्लॉग चैनल भी है टीडीजी व्लॉग नाम से, तो आप लोग उस चैनल को भी सब्सक्राइब करिए। और हमारा जो सोशल मीडिया है, फेसबुक, इंस्टाग्राम, यहाँ पर भी हमारा the देहाती गैंग नाम से चैनल है, आप लोग उसे भी फॉलो करिए। और आप सभी को the देहाती गैंग टीम की तरफ से रक्षाबंधन की हार्दिक शुभकामनाएं। तब तक के लिए मिलते हैं 15 दिन बाद। Bye bye. Bye bye.